मुझे एकदम कचाई गवा। एक बार नैहरे पहुँची पाई त हम फिर आउब न कबो। रुक जा, ओ मेरी जानेमन, तू कहाँ जा रही हो? कथे मनई नहीं, हमार रास्ता छोड़ दे, बताइ देते। हमार जीव मत रोग करे, हमार जीव रोग हो जाए एकदम। मम्मी, भैया। अरे मेरी डार्लिंग, कहाँ जा रही हो तुम मुझको छोड़ के? क्या हुआ? काहे रो रही हो? एकदम जीव रोग कइ देहे हैं, जौन कुछ माँगी त लियाइ के नाहीं देते। हम ना रहबे, हमें यहाँ रहे से कौनो फायदा नाहीं बा। जब होते तब कहीं हाथ देब, गाल देब लियाइ के। एक ही टच वाली मोबाइल माँगे थे, नाहीं दे सके थे। हम यहाँ ना रहबे, हमार जीव रोग होइ गवा बा, भैया। अरे, हमार रास्ता छोड़ा, हमें जाए दे, हटा। ऐसे ना रूठ के जा मेरी जानेमन, तू ही तो है मेरी जानेमन। अरे मत जाओ रे जानेमनवा, मत जाओ मुझको छोड़ के। आज हम नैहरे जाए के रहबे, बताइ देते हैं, हमार जीव एकदम रोग होइ गवा, भैया। कौनो गड़ियो मोटरवा नाहीं आवत। हम कैसे जाई पैदल, थकाई लग जाए, एक तो इतना मोट के बाई, शरीर भारी बाई, हम कैसे इतना डोला रे भैया। रुक जा ओ दिल दीवानी, थम जा तू ठहर जा। हमके छोड़ दे, बताइ देते, हमके छोड़ा, हमके जाए दे, हम ना जाबे, हम जाबे, हम जाब, आज हम जाब तो जाब, बताइ देते, अरे, अरे, हम इधर रोकत है तो इधर भागत है, उधर रोकत है तो उधर भागत है, समझे में नहीं आवत कौने दिशा में जाई। ए हमार करेजा, जिन रिसिया हो, जिन जा नैहरे, के हमें खनवा बनाई दे, के हमार कपड़वा धोए हो? हम तो मोबाइल लिया के दे देब, कहते ना, पैसवा रची जुहाई दे, हम तो पैसा लिया के दे देब, टच वाली मोबाइल, एकदम बड़की मोबाइल हो, तो दे देबे, ए जानेमन, ए हमार करेजा। ऐसे जिन रोवा, चला, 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 घरे तनी से, हमें भूख लगा, ए हमार करेजा, चला। तू खाए चाहे मर जा, हमसे ना मतलब, हम नैहरे जाब तो जाब। आज के साल शादी भय होई है, आज देबे मोबाइल, काल देबे इनके कमाए में धुआं बुड़ावा। अरे मम्मी। हाँ? अच्छा, तो तैं ना मन में नैहरे जाबे, चल तब हमहू चली थे तोरे साथे साथे, जहाँ जहाँ जाबे हुईं हुईं हमहू जाबे, चल, चल देखी त कहाँ तक चलत है नैहरे ते। अरे माई, हमार तू ऐसे मन से तू बियाह कराए दो, हमार जिंदगी नरक होई गई। एक ही कहे हमके मोबाइलिया दे दे, हमके मोबाइलिया ना दे दे। हम कितना टीवी देखी, सीरियल वीरियल, सच्ची बारे भीतर मनई घूमत टहरत मोबाइल में देखत है। मोबाइलिया मांगत ही ना दे, अरे मोरे मैया, काहे तू बियाहवा कइ दू ऐसन गरीब मनई से? अरे भैया रे। भैया। करे की तो रोए ले की तो खांसे ले आए हूँ मैं, ये करे हूँ, खांसता हुआ है, समझे में नहीं आवत है। खांस ले तब रोते काहे ना? हम चाहे जवन करी, तोसे का मतलब है? तू के है? हाँ, आई हमसे ज्यादा खांस ले जा, रो ले, तू के है हो, मैं बोले वाला? अरे, हमके भुलाई गई? हम तो मनसेधू है रे, बनवारी, बनवारी तो मनसेधू, जौन 7 साल पहले बियाहवा करे रहे। पागल औरत, मोबाइल खातिर हमके भुलाई जाता है, हैं? रोवत खांसत समझावत है तो कहा था कि तू के है? जान मेरी जानेमन, 7 साल का प्यार मेरा भूल नहीं जाना रे। जान मेरी जानेमन, 7 साल का प्यार मेरा भूल नहीं जाना रे। हम कई दाई कह दिया, हमरे लगे हमरे गाना मत गावा, हमार कपार पिराता, हमरे चक्कर आवता। गाना गावे बैठा है ना, पो पो भैंसवन की नाई चोकरा देने। अरे पगली, हम स्कूल में ना राष्ट्रगान गावत रहे, हमार मास्टर जी कहे सबसे बढ़िया आवाज तोहरे बा, डेली हम राष्ट्रगान करवाई, और ते कहा थे भैंसन नहीं आवाज बा है। आज हम नैहरे जाबे, तो जाबे, बताए दे। हम नैहरे जाबे। आज देखी हमके के रोकत, हम नैहरे जाबे। चल अच्छा, हमहू देखी ते कहाँ कहाँ जाबे। चल, तहूँ जाबे नैहरे, त हमहू चलब। चल। हम बताए देते, तू हमरे नैहरे आया हो, हम समझे कि नहीं, हमरे पीछे पीछे नैहरे आवे जरूरत नहीं बतोए हैं। अरे पगली, हम तोरे नैहरे नहीं जाती रे, हम अपने ससुरारी जाबे। ते अपने नैहरे जो, हम अपने ससुरारी जाबे। अरे, हाँ? गोड़वा कैसन दर्द है रे? अरे, हमरे कब्बे चक्कर आवत है, कपारे पीछे चल रहा है। अरग दे दे, हमरे पीछे पीछे मत आवत है, वो सुनात नाई बा। हमरे चक्कर आए गए, तोर गोड़वा गड़िया नाई दर्द है, बता दे दे। हाँ। हे भगवान, कोनो गड़िया भेज दे, तब नैहरवा चली जाए। हमें तो लूट लिया ससुराल वालों ने, हमें तो लूट लिया ससुराल वालों ने, गोरी गोरी साली ने, काले काले सालों ने, गोरी गोरी साली ने, काले काले सालों ने। मराई, हाँ? हमरे भाई बहनी के बारे में कुछ कहे हो मत। मत जीव एकदम खराब हो गया, अब मर जा भैया, चला जा, हम बताई देते हैं। तै ना सुनबे एकर मतलब, तै जाबे नैहरे, हाँ, जाए के रहबे। चल ठीक बा, जो, जो नैहरे, मनबे न ते आज तोके कचर दे तब जो। जो नैहरे, ले, ले, ते ही मनई है, कब कब मनावत है, सुनात नाई बा। ऐसे केहू मन से दू मनावत है ना हमरे नैया, हैं? तो ही ढेर भाव खात हो, जा नैहरे, ले। आया मैया रे, के बचावो। अरे भैया, भैया, हमके मारे रे, मैं किरावा मनसेधुआ मारे, बचावो भैया बहिनी, तू सब खाली वीडियो वो देखा था, हमके बचावा। नहीं, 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 ले, ले, अब अघान पड़ी रहबे, जो नैहरे, आए जिन घरे लौट के, बताए देते, जो भाग यहाँ से, जो भाग जो यहाँ से, भाग। दुष्ट औरत का कब मनाई रहा है, चल रानी, चल सुग्गा, चल मैना, चल तोता, डार्लिंग फार्लिंग, कौनो असर ही न पड़त है, जो भागो। तुम्हारे मोबाइल जो है तब आए। अरे भैया रे। देखा तो भैया बहिनी, अरे मेहरारू है कि हमन के घरे कुल गिरस्ती बसाए, अपन घर छोड़ के इनके घरे आई, कुल काम धाम करी थे, इतना साल हो बियाह करे के तो हमके घुमाए नुमाए नहीं है कि मोबाइल मांगे, तब नाई देन, नैहरे जात रहे, नाई जाए देन, मार के हमके गएन। भैया बहिनी, हम जाने थे तू लोग हमरे चैनल पे नया है, हमरे चैनल के सब्सक्राइब कइला, हमरे चैनल के नाम हो बनवारी काका टीवी। ठीक बा भैया? अरे।